सेक्रेटरी आवत है, जाने रहे। अरे यार, एक सिगरेट पिया देता तो मजे आ जाए। सिगरेट वाला नहीं, तो पिए वाला। हाँ। अरे रहा यार, ऐसा नहीं कहे कि हम तब आज ज्यादा जौन बनाए है, वो बिगाड़ा हुआ यार। कहा तो है यार, जल्दी, जल्दी। हाँ, नहीं कहा तो है। कहा तो है। अब भाई नहीं कहा था तब। यार, प्रधान कहे हैं यार कि ऊपर चले। वो यार, कहे ऊपर चल के बंधुआ बनवे के। चला बना दे, ना? हाँ। यार, तो कहे हैं बनवे के। चला जल्दी। चला। चला। ऐसे यार, गुजरी गई है, बड़ी नीक रस्तवो है। और का? का भा? कांटा गड़ गया। कितनी देर होई बतावे में? कहा था यार, पैसा मिलेगा 115। हाँ, 115 मिले। तो वही हिसाब से काम करा दे रहा हूँ, क्या करिए? चला का तसला भाव नहीं चला, चला गए। चला, हम बैठा जी सारे आराम से। और काम का? करा जी। नहीं तो आज जाएगा। कहाँ भाई? बे? चला। खजुली में। खजुली में आके खजुरी में? खजुली, खजुरी, खजुरी है यार, खजुरी। चला। चला। चला, नहीं, अब तो है, मैं। चल। ये हो बंधुआ? हाँ भैया, ये है। ये। बहुत खराब है ना? ये यार, सब जगह था, पूरा सब भसका है, एक लगातार कहे ना बनवाई। बीच में तो जी आया का? मकार उकार कुछ। हाँ? का कर रहा हूँ? कहती यार, कुछ बनता है साले, पहले तमाकू माकू खा लेवा जात है। भुलाई गेला अबे। काका तो कर ले यार। कर देखी तो। बैठा। देखे रहे नहीं, प्रधानो आ जी हैं तो, ना? प्रधान लेकिन यार बहुत बेकार आदमी है। पैसो नहीं देती, पैसो 15 बजाए, पाँचे देती। 15 रुपया काट लेते हैं। वही तो। यही कही कहीं। ले। हो क्या है? अरे खा, खा ले, हम तो खाई नहीं, तो खा ले। खा ले। का करा जाए, कुछ करा जाए कि भाई आराम करा जाए बैठ के? चला सोवा जाए, खाना वाना खाई के। कहाँ हियाँ खाना धरा जाए, हियाँ खाना खाए? चला बाजार चली जाए, समोसा वमोसा खा के आवा जाए कुछ। हियाँ बाजार जाता? हियाँ यहाँ काम करे, बाजार आए, ये प्रधान तो। मुँह से दौड़ गया था। का हो, मुँह से दौड़? क्या कुछ जुआ पर यहाँ? का तो जुआ पर ही हूँ। कहो। जा यार। दोनों जने काम करता है कि जुआ मुँह से मार दबा हेरता है यार। जैसे लागत है ससुरारी में आया है यार दोनों जने। प्रणाम बा। अरे प्रणाम जाए तेल ले यार, एको काम दिखाता ही नहीं, सवेरे से आवा का करता है यार, कोनो काम नहीं दिखाता है यार। हाँ, बहुत रह गया प्रधान, थोड़ा से। अरे थोलत का रहा है, जॉब कार्ड वो तो खत्म कर देता। तेरा फिर पैसे ले गया तू नरेगा में जॉब कार्ड बनवाए। प्रधान, हाँ। हमारा जॉब कार्ड बन गया है ना? अरे वो खत्म कर देब हम। तुम्हारा जॉब कार्ड वो एको काम नहीं दिखाता है, एको पैसा काम नहीं किया यार। और दोनों जने लागत अरे है। यार, हमारा जॉब कार्ड खराब कर देगा। अरे खराब हो जाए, एको पैसा काम नहीं दिखाता है तो देखा था, पूरा बंधा बांध दे। का बांध दे, हाँ? अरे तो पहले बांधा आया। का पहले बांधा आया? अरे देखे, एको नहीं पड़ा रहा है। ये रख, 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 रख। अरे हाँ, तो हाँ, दोनों जने हम जॉब कार्ड खराब कर। सवेरे से आके जुआ मार, मूस मार, दवाई दे रहा था, धक्का मार। ले जा, ले जा, जा। हाँ। अब तक वहाँ ना। हाँ, करत रहा हो, दोनों जने मखरबो नहीं काट पाए। हाँ, दूरी ले जावा। अरे अधिकारी तो कौन जवाब देब उनका हम यार? अधिकारी तो हमार जॉब कार्ड खत्म कर देंगे। ले जा, भाग के आ जल्दी जल्दी, नहीं यार प्रधान आ गया, उठाई जा, ले जा। बहुत मेहनत पारत है यार प्रधान में, जान लगा हमें मान बहुत। देखत है तो हाँ, मेहनत पेल के बहा देता है, वो 100 ग्राम माटी लेके जाता है, तना धीरे धीरे मतवाली चाल चलता है, ये तेरा काम हो यार। तब? माटी एको किलो नहीं ना, अरे चाल यार, मतवाली चलता है, प्रधान जी। बढ़िया जैसे गौने के दुल्हन। यही तेरा काम हो अरे यार। तो यार, नरेगा में देबे 115 रुपया, 15 कमीशन खा लेता है, 100 रुपया देता है, कहीं का वो काम हो, 100 हिसाब अरे से। कुछ तो देता ही, ये तेरा काम ना चल पाए, आवत है यार बीडीओ साहब। हाँ। वीडियो देखो, लाओ देखो। अरे वो वीडियो नहीं भाई, मार बे, तमाचा तो का मनई है वही कि वीडियो मोबाइल के समझ ले, यहाँ देखा, यहाँ देखा। कहा तो वीडियो ले उठा ले। हाँ, पगला का। पढ़े लिखे नहीं, का दूँ। पढ़े होई तो आई तोरे के माटी ढोए। हाँ, यो सही कहा था। तो वीडियो यहाँ अधिकारी है ना, का मतलब? अधिकारी है हमारी, तोहरी खान मनई है। अच्छा। हाँ। हमका देखा, का जवाब देबे हम? दोनों जने सवेरे से बैठ के ही गप्पा मारता है, जना ससुरारी में आया। हाँ? 100 रुपया मिले, वही हिसाब से काम होता। चला, वो 100 तो हाँ, जॉब कार्ड वो हम खत्म कर दिया था, ये 100 रुपया हो गया। उठा भी। सोब न पउबे। उठाने चाप काट बंद कर देंगे। हाँ, सोब न पउबे, मोटाई चढ़ी है दोनों जन। मोटाई नहीं यार, प्रधान देखा था, काम कर देते ना। अरे काम देखत ही, बहुत करता है, मार दे सारे के। 1 तोला माटी लेके जाती, 1 घंटा में लौटती, जैसे गाँव में दुल्हन चाल चलता है, मतवाली में बतावा। हाँ, हम अधिकारी कहीं है, बीडीओ साहब का दिखाओ, काम भाई, का दिखाओ उनका? हमें नहीं भाई, का दिखाओ? उनका दिखाया था पिक्चर। उनका? सन्नी देओल वाली। हाँ। उनका सन्नी देओल पिक्चर वीडियो देखो तब। अरे पिक्चर पे देखे ना मंगनी है यार, वो हमसे रुपया ढेर के मंगी है, कहाँ देबे जो काम है नहीं बा, नहीं पास ही नहीं करी है का। जौन कमीशन वाले था हमारे सबसे। हाँ, तो पास ही नहीं करी है का, तो हम कहाँ से पैसा पाओगे? तो का सबका दे। उठाओ। हाँ। अरे जल्दी जल्दी जा। अरे यार, कितना जल्दी करी, कर तो जल्दी जल्दी, नहीं तो कौन ला, जल्दी लग गया तो अरे ला। नहीं, ऐसा नहीं कि तब भाई जा तो कौन बनाए यहाँ वो बिगाड़ डाला। ला बे, जल्दी ला। और हाँ। अरे रहा यार, ऐसा नहीं कहे कि हम तब आज ज्यादा जौन बनाए यहाँ वो बिगाड़ डाला यार। कहा तो है यार, जल्दी जल्दी। हाँ, नहीं कहा तो है। कहा तो है। अब भाई के नहीं कहा था कि तब भाई के मार ले, गोड़ा काट ले, चलिए और रुपये हम खर्चा करी तोहरे पीछे। नहीं चला, दवाई करा, जौन दवाई कराई चली और पट्टा बैठा हुआ। सेक्रेटरी आवत है। जाने रे। अरे यार, एक सिगरेट पिया देता तो मजे आ जाए। सिगरेट मौका। सिगरेट वाला नहीं, तो ये वाला। अरे मनई है ना, हमारी तोरी खान अधिकारी है ना यार, पगले यार, काटू दे। अरे यार, मैंने कहा सिगरेट अबे लेके आवत है। सेक्रेटरी उनका अधिकारी के नाम होत है। अच्छा। वो पिए वाला ना है, डिब्बी वाला सिगरेट। लागत है दोनों जने तो इसी तरह काम करबे, हमारा प्रधानियों ले लेता। मतलब वो लिखा रहा था सेक्रेटरी। हाँ, नहीं, उनका जॉब कार्ड बना रहा था, बिल्ला लाग रहा था उनके कपड़ा में। Job card? हाँ, सेक्रेटरी के बिल्ला लाग रहा था, तो ऐसे। अभी ठीक है। अच्छा। चला, बंद कर दे दोनों जने। हो गया टाइम ये? हाँ, रहा जा, टाइम हो गया, भियान से जी है। नहीं, बात रोटी सवाल है। लाओ, भियान से ना आया। दिहाड़ी दा। हाँ, चला, दिहाड़ी तो है, खाता में।